मोबाइल, भाई मोबाइल। का करें, बतावा, का करें? बनवत यहाँ, खावत यहाँ, और का चाही? गोरू को न चाही कि पानी पिया दे, कोर डाले। रहे दे माई, हम चला देबे। रहे, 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 छोड़, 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 छोड़ हमार। जहाँ का रहे जा वहीं, हमार छोड़, हम जाऊ कि न जाऊ। जब भाग, हम रहे न देब तोहन का। जौने महीना में हमका छोड़ छोड़ दू परानी भागे है, और मनोजवा दोनों परानी भागे। नहीं माई, हम यहीं रहा। और माई? हाँ भैया। का होता? का होए बेटवा? बहुत विरोग में रहित है। दुइ जनी यहाँ गांजा रेसिंग। जे घरे करिहे वो बहरे न छुई जाइए, जे बहरे करिहे वो घरे में न छुई जाइए। चार पाँच ठे गोरू वहाँ, इनका बूंद पानी न दइहे, कोयल न दइहे, गांजा रेसी में हम का करी? यही इरखा दोखवे में तो सब होता है ना। बस इरखा दोखन में। कि हम काहे करी और कहाँ हम काहे करी, हाँ? हाँ? हम कही जब कहा थी कि अच्छा तू बहुत बोलत हो। हम ओकर लादे जावे, जौन बनाए यही। सही है। तो? हाँ, वही घरा में है, दोनों जनी का जनी का करती हैं। कुछ खाओ पियो कि ना? का खाब? जब एरखै रहा था नहीं तो का खाब? अघाई हो गई। अघाई गया था एरखै से। ना? हाँ। क्या बतावे? सब चीज भगवान देहे यहाँ भरा बा घरे में। अरे मनई न सही रही। मनई ना सही है। बहुत भरा रहा है, हाँ? हाँ। माई, चाचा हरे कुछ ना बोलते? आए कुछ नहीं, जौन मेहरारू कह दे उहे करिहैं। हाँ। मेहरारू के अलावा ना कह सकते दोनों जने। कब्जा वहाँ दोनों हाँ, जने। दोनों जने कब्जा में कि मूड़े से ऊपर हो। हाँ। हाँ। उनका सबके चाहे थामे रहे के चाही। नहीं, नहीं, थामे के का और बढ़ाए। तबे तो अपने मन के भई नहीं है। मन के तो भई नहीं है। जय राम चाचा। जय राम, जय राम। खड़ा रहा कहाँ ही तो? नाही यार, घर में रहे है, जात यहाँ खेते। के? चाची? हाँ। तो जात हा पीछे पीछे? पीछे पीछे मतलब का हो गए? अरे मतलब तुहूँ जाबा खेतवा कि ना? जाए के नहीं तो तू का जानता है जो तो हम अरे वह तो गलत समझे लागा। धाने में खा रहा है, पीछे पीछे उल्टे बोलत है। मतलब अगवा अग्गा हुई है ना, जाइए। अबे गए ना आए ना, जाए क्या है? हाँ। और? तू है पीछे भागा। जो अगवा नसकिया तो पीछे पीछे तू रहबे। माई, कमवा करे बरे जात ही बहरवे, खेतवा वाला कमवा मार धान में घास भय बा, ओका उचारे क्या है? तो मेहरारू आई कुछ बेरी ठंड मुन्न करिए तब तक तू ही आगे चला जा। और आगे पड़ गई है तो? हाँ, आगे पड़ जा। तोका कुछ काम ना रहत का? अब माई देख ले, कई दिन बाद आवत ही आ जाए। का करके हमें दुआरे नहीं आवे, हमें लगे न बैठे, इतनी बड़ी तोहार हाँक बा। यही मायन के लगा आई तो और हम कतौ गाँव में ना जाई। हाँ, यही तोका पिचलवे करे के मिलत है ना। माई कौन पिचाल करे, हम तू बतावा। का कहन? तोहरी मेहरारू कहन, कौन की मेहरारू कहन, का कहन? नाही, वो बात ना है माई। हाँ? आदत ये कहन। हम तो अब का आदत ये जाना थे? हम तो अबे कौनो चर्चा ना करे, सिर्फ माई हाल चाल पूछे बस। बिना हाल चाल ले चर्चा कहाँ कर पउबे तू? बैठा करा चर्चा, हम जाई देखी उनका का करती हैं, जा। जा तू। का करती है बे, निकल ना पाऊ। चलबे का, आगे पर जेबे का, आवत हई हम। चलो ठीक है, हम चलते हैं। लखत रहत बैठ के हम। माई हो। का? हम जात ही खेतवा मा, और नहु आवत यहाँ। जा। हाँ, हाँ, जा उठे। लिए जाया जी। तो हम पहले न जात ही। जा, हमका जहका जिन। निकराई न पइहे कि चली जौन हटे। इतनी घास होइ गई है, दवाई मारे घास ना जात। दुनिया भरे घास होइ गया है। लखत रहिए बैठा, बताइ दी इनका, छोटका खाना वाना बनाइ लेंगे। छोटका, खाना वाना बनाइ लेंगे तो खेते धान निरावे। जहाँ जाती है जा, हमरे ऊपर ज्यादा हुकुम जिन डलावा करा। हम आए के बाद बनाउब ना। तो जिन ना बनाऊ, तू का तनिक खेते चली जाइए तो खाना ही ना बनाइए कबो। तो फिर तू जा निराया, हम तनिक जाई तो। दिन में देखे तू खेतवा में का जानी का करत रहत, दुकान कौनो काम रहत, कोई ऐसन जाए बैठी रहत। जब करबू ना तो पता चल जाए कितना काम खेतवा में रहत है। एक बीघा धान निरावे के है। हमका ज्यादा जिन बोला था। यही देखा इनका। उन्हीं चली जइहें खेते तो घरे कारे न छुइहें। देखा बोलती रही हैं। आ ऊ बनउत है सब अर्ज कर। अम्मा हो। का? जात ही हम धान निरावे, छोटका का जानत हो तब रील बनवत यहाँ मोबाइल में, ओए। वो तब रील में तब अब कहे उनका खाना वाना बनले, तो कहत यहाँ जा तू बड़का ही हो, तो अपन करा खेतवा में का करत रहा तू बैठ के हुआँ। तो कह दिया कि हम चलते ही खाना बनवाए, तू ही जा खेतवा में। कहे तो हम कहे जा खेतवा में पता चल जाए का करी है। जा। कहू ना कि हम चलता ही बनवाए। कहीं जा, तू अपन काम करा। हाँ, तू अपन काम करा और रील बनवाए। जा देख लू। देखब। हम जात ही निरावे। जा। ई राम का कोप देखा, केहू खेते जाए, केहू रील बनाए। अब चलता ही हम उनका बताई कि कैसे बनाई जात है। जाने, ये बहुत अपने मन के भाई यहाँ। अब चलता ही हम इन्हों को देखी थे। उ खेते गए थे, बैठ के नी मोबाइल देखे, रील बनवाए, गोरू बछरू का कौनो पता ही नहीं ने। जान गया? का करती गहाली? हाँ? कुछ ना, बैठी रहे माई। कुछ ना, उ खेते गए, तू गोरू को पानी कोई ना कर सकतू, खाना पीना ना कर सकतू। तू बूढ़ा ढेर के बोलू जिन, बता दे। काहे का? काहे का? काहे का? का उनका ना बोल पाऊ तू? काहे कौन का बोली? उ जो बहेरवा करत या तू घर कौन करबू? खेतवा में केतना काम रहत है। तो तू ही चली जा खेतवा में। हाँ, ये जा। चाहती नहीं है घर में, हाँ। खेतवा में जाई। नहीं, घर जी क्यों जा खेत में करा। हाँ, ठीक है, हाँ। यहाँ से मऊ जब खेते अपन करिए घर में, देखिए, हाँ। घर में काम ना रहता है। का बा भाई होता हियाँ, हम कहत ही। तोहार मेहरारू बहुत ठड़ मटकी बा। अरे हम कहत ही, कान कान नहीं बोलती रहा तू हमेशा, हैं? ले ले, टाठी गोड़ धो, हम ना धो। ए तरह तोका ना बोले के चाहिए। का हम 5 दिन में आए छुट्टी, तू सब रहे ना दे दिया है। ओनहु बोल के गई, एनहु बोलत, यहाँ हम रहबे न करब, यहाँ मऊ अब की तोरे साथे चलब। जा, जा, आया जिन, तू लिया जा इनका, लेकिन आज आया जाओ जिन। क्या है? आज चला ठीक है, तैयार हो जा तू। हाँ, जा। हाँ, चला। जा, जा। जब आयल है, हाँ, एकदम रहे ना दे दिया है, नहीं तो तू जा, जा, लेकिन आया जिन। जब टहले के कहे तो मोबाइल है यही। उहै मोबाइल, उहै मोबाइल, उहै मोबाइल। का करें, का करें? बनवत यहाँ खावत यहाँ और का चाहिए? गोरू को न चाही कि पानी पिया दे, कोर डाल दे। अब जितना हाँ करती हैं और का चाहिए? दीदी का करत हुआ खेते जाइए, पता ना के बैठ के बतलात ही, काम करत, कितना काम रहत खेतों में। ए, नहीं के गेल जिन करवा माँ। अब तोहार लैला कहत आई, लैला टाठी गोड़ धोवा, हम तो न धोए। हाँ? ले जा। ठीक है, तैयार चला हुआ, हमको वहीं जाओ जा। है। ई राम को कोप देखा नहीं कि जिन बोला अम्मा, जब सनौ रहे यहाँ तो काहे को नीचे रहे? चली निराई, छोटका कहत, कहत यहाँ जा अपन काम करा। इनका हम बैठत देखाई थे, तो हम बैठे आवे का दिन तो पता चल जाए। जे जितना करत रहत ना, ओकर उतना सब बोलवइये रहत हैं। बे, ये इतना निरायन। का? ये इतना निराय है बे? का करी? कितनी बेर कब से आया तू? ये का कत बतलात रहा हो बे बैठ के? हाँ, बतलात रही। इतना खर बा। देखता हाँ? आ छोटका के जानता है? हियाँ हमरे लगावा, बताई तो का हम। का भा? छोटका जो यहाँ, हाँ। उनका कहे खाना पीना बने लो, जाते धान निरावे, हाँ। तो हमसे लड़ गई। कहीं खेतवा में का जानी का करत रहूँ, जा तू बैठा, तुम खाना ना बनाऊ। तो वही आवा करे ना खेतवा में। हम बनाऊ, बनाऊ ना गाय के बाद हियाँ से। बनवे चाहे जिन बनवे। चली खेतों में करी, घरों में करी। चाटी भैंस जी आए हैं, चली उहुक सानी पानी करी। चल, का करिए? तुहीं सब करता यहाँ और का करबे? छोटका उ परदेस में रहत हन, भले रहत हन। अब उनके गाला चलता है आज। इतना हम डह डह सब चीज बनाए यही, खेतिया बारिया, गोरुआ, भैंस यही, केहू एक बूंद पानी के ना पावत है उज्जल। आ हमारे सढ़िया रहे, दूध खाए, माठा खाए, आ पानी पियावत खियावत बूढ़ा बोला थी। खा सढ़िया रहे, दूध खियाऊ बस। आओ चला। चला, यहाँ से एकदम जीव भी आ गया है। चला जो ना हुई, लेहे ही कमरा बढ़िया बन गइला। आवा उठार आराम से रहा जाए। जीव बिवाए दे हैं का, दो चार दिन में चला आवत मारे हैं। पूरा जाता है तई? अरे माई, हमार पूरा टाइम होइ गया, चार पानी छुट्टी नहीं दे। लइके? हाँ, जाब जरूरी है माई। हाँ। पैर छू ले। कहा था छू लेता ना, तिनका गोड़ ना मुँह। ना जा, हमार गोड़ धरे के। जा। काम छूती नहीं। हाँ, तो जा, ना छुअत, अरे, हम छुआवत नहीं। पहले बात सुना माई। हाँ। कौनो चीज की दुख तकलीफ हो तो फोन करू हमका। हम फोन ना करब केहू को। हाँ, परेशान बिल्कुल जिन हो। अब हमार माई चारे पानी छुट्टी आ रहे हैं, अब टाइम पूरा होइए, जाए के तो पड़बे करे, वैसे न घुमा दी। देखा, ई कहानी हमका जिन बतावा। माई। जाना का भैया? का हाल है? अरे देखा तो हाल, रचनी गोरू के पानी पियावे के कहे, खाना बनवाए के कहे, चढ़ लेहन। एक कहत हम आई, हमारी मेहरारू के बोला तू लेके जात हाँ, जा। हाँ। अरे हम कहत ही माई, जाए तो पड़बे करे, चाहे आज चला जाई, चाहे बिहान चला जाई। हाँ? जा तू अजुआ जा। हाँ। हाँ। एनहु के लिया जाता है। का करी, चली जाए ना, घूम टहर गया, एनहु तही मनान हो जा, जानता भैया। घूमे टहरे जात यहाँ वहीं रही है अब। हमारे हियाँ आई हैं जिन, जा। अरे। बतावा ले धान। देर देर बैठे रहा, इधर नौटंकी हो चलावे। हाँ, जा, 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 अच्छा, नौटंकी माई, जिन कर। आपन ख्याल रखू, हैं? देखो माई, एक दाँव कहन तुरंत उठ गए हैं। हाँ। ये पावर आ में। अरे, उठ, उठ, बैठ, बैठ, उठ, उठ, बैठ, बैठ, ऐसे ही करावत। ये आ माई, देख ला, तुरंत चला गए ना। हाँ, गए जाए, मजा करी हैं। गजब, हाँ, ऐसा। जाए। का बताई, निकलऊ लागत हो, माई जौन अटे तहीं तहीं बरबराए लागत ही। तनी तनी ना, तोरे माई ढेर बरबरात ही, और तोरे भौजी वैसे हैं। अब चल तही देखा कैसे करती सब तुम्हें। अरे करें चाहे जिन करें, अब का करिए, अब तुहिन बतावा। एक जन यहाँ गए हैं धान निरावे। हाँ। जब धान निराय के आई हैं तो रोसैया में करी हैं कि गोरू के करी हैं। का का करी हैं? मान ले, हैं? अपन बनौती खाती हैं। बनौती खाती और वो कहें, और टुक टुका के लेके चला गए, जा। उन्हों कह दे, जौन तोहर कीन हो करा, नहीं मनई में जुल लगा दे। और का? सही है। अब चलत या हुए या, आराम से 2-3 साल रहू, और रूम तो अपन भाड़ा भइये है, कौनो दिक्कत तो है नहीं। भाड़ा अपना धीरे धीरे वहीं बना लेबे, अब हियाँ उबे न करे बेटी, चाहिए रोज हियाँ नाटके चलता है सबके, अपन करें। कौनो दिक्कत ना, चलत बताई पहले। चलबे घरे कि निरौते रहबे सारा दिन? अरे। हमारे पेट में हम निराउ रह पाऊ ना। चला, बाद में निराई, इतना निरावा गवा। चला फिर, आवा। जे। आज तनी जून से तनिक निराय पाए है, चला। अरे बिल्कुल, जहाँ कहबू हम हुआँ घुमाउब। एतवार को ऐसे छुट्टी करे रही थी। चला, एतवार छुट्टी का घूम ली। बस हो? तैयारी? हाँ भैया, का थे भैया? छुट्टी हमार पूरा होइ रही ही। तेनहु के लिया जाता का? का छोटका? का करी भैया? तुम जातिया का परदेस? का करी, रोज रोज किचैनी न होत रहत घरे में, हम जात ही जी, भैया। भैया जनते है, हियाँ देखत है घरे में एको टाइम सुकून नहीं ने। कच, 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 अरे कच, यार, कच, हम कच, कहत ही, जहाँ चार बर्तन रहत हुआँ खट को ही का मतलब बा? अब अकेल जौन ते देखत हा, चार चार पाँच पाँच ठी गोरू वहाँ, खेते बारी के काम है, कम से कम रहत रही, रोटी पानी त करत रही ही। अरे ठीक है भैया, भौजी यहाँ करिहैं और तहीं दूर रहबे ना तो ठीक रहे, हुआँ रिश्तो बना रहे, जौन अटे सबके यादो आवत रहे। अरे तो भौजी केतना करिहैं, खेते बारी करिहैं, घर में रोटी पानी करे, चार ठी भैंस बांधी बे। अब इतना पाँच गोरू वहाँ, हम अकेल ना कर पाऊ। अरे इतना तो भौजी कहीं सकत हूँ, अब हियाँ इनहु कहीं जौन अटे, उसे तहीं घुमाऊ देबे, गए ना नबे। ठीक है, घुमावा भाई। जाए, हमहू जाब नैहरे चली जाए। रहाए, ये परदेस में जाए, हम तो नैहरे बुढ़ंचा अपन करे चाहे जिन करे। हमरे बस के नाहीं, हम ना कह दे पाऊ। ए भौजी, बड़ी बड़कई हू, करतू ना का दिक्कत चलो है? ठीक है, फिर जात जा। अब जाके रहबे भैया, जानते हैं। अच्छा भैया, चलते आओ। जा, ठीक। करें चाहे जिन करें। देखा कैसे कहत ही हैं। हाँ। हम खाना पियावे तक कहत रही, कुछ करबे ना करी। अब करे अकेले पता लागे। छोड़ा जाए तो चला। बतावा, तो लिया के जात हाँ। तो जाए दे, लिया के जात हाँ तो। मायू न रोके होइहैं। का जनी रोकी कि ना रोकी, ओका माई जाना है, का हम ये सुनत ही का खेतवा में आए ही तो। जौन जौन उ कहत उहे उहे करत हैं। करबे करिए का, शुरू से करे यहाँ तो काम न करिए का। हम जानत ही खानो पीना न बना होए। चल, बना होए, ना बना होए तो हम बनउबो न करब। तो का खाबू न? खा चाहे जिन खा, जा समोसा ले आ ले, खा ले। हाँ, समोसा खाए गुजारा होई। चला, गोरुओ करा। गोबर रखा बा अभी भर के। का माई? का भाई? वो तो लिया गएन मनोज मेहरारू। हाँ, गएन। रोकू ना? रोके है। कहन कि जात ही घुमा टहरा के लेके आओ। कह आया जी। हाँ, हम ना रहब अब। काहे का? हम आऊ जात ही नैहरे, हमरे अम्मी कहे रही कि आओ बिटिया यहीं रहू तू। माई, हुआँ जौन अटे जगह जमीन है, खेत बारी है, घर दुआर है, तो मतलब अब हुआँ तो मान ला रहे के पड़े। जा भैया, हम रोकत ना है ना, ना रोकब ना पकड़ब केहू का। जवन तोहका सबका खर्चा खोराकी, साग भाजी, नून, तेल, सोडा, साबुन देत रहे हैं, उहे खजरुआ की मेहरारू का, खजरुआ का कइले, उन्हन का खियाऊ, घरहू का करिहे, मेहरारू घरे करे, उ बहरे का करे, खेती का चला, तनख्वाह दे दे। चला, हम आया, आवत जिन जाया। हाँ, ना। जब हमका छोड़ छोड़ भागत हा दुइनो जने, मेहर ले ले, तो आया जी। हम खजरुआ के मेहरारू का खजरुआ वो उतनी जमीन यहाँ, वो अपने से मिले गया है। घर आ, खेत आ, 2 बीघा तक का। तू पाऊ, हम पाऊ। वो हुआँ पितिये सास रही ही, उन्हीं देखत भालत रही ही, तो उहीं जौन आटे अब हुआँ रहे के परे, इतनी भू जगह है, तबे तो हम इनसे बियाह कीन मोटका से। जा, जा। जा बहिन, कपड़ा पहने, चला पहले उठा। ये लखा जिन बैठ के। चला फिर। कहा तही, इनका मोटका कह जा कुछ बोली ना। का बोली है, मोटकी तो है ये यहाँ। बोली है का? तू कहाँ जाता है? सुने होइहैं अंदर, वहीं बतइहैं, हियाँ माई रही, हम सब रहे ना। अरे, ऐसे जात रहे भाई। जात है वहीं ससुररिया में जौन आटे बा हुआँ केउ बा नहीं ना हमरे। अच्छा। सार ओर केउ ना है ना। लही है तो है तब। हाँ, हियाँ माई मनई मजूर करा लेवा केहू। आवत रहा। हियाँ वाला हम ले लेब ना, हमरे कम है देखता है। काहे के ले लेबे तू? अरे मान ल कहाँ हियाँ रहबे, हुआँ रहबे। अरे हम आवत रहब अठाए दसएँ राजू। अठाए दसएँ दिन काहे आवे, होल के बुतावे? नहीं माई, हाल चाल तो है ले। नहीं, हमार हाल चाल रहा जा ले। हम वही लेबे। हम मनई कदीमी कइ ले, जे हमार करे उहे हमार खाए ले जाए। जा, भग जा, जा। अरे हुआँ माई, यहाँ दुई जने यहाँ तोहरे जान ला। हाँ, दुनो। हुआँ मजे भुई हुई बा यार। हाँ, तो जा ले ले। भुई हुए ले ले, अरे हाँ। देखत कि हम आई, मनई कौनो वैल्यूए ना है रुपया का आगे, हाँ, जमीन के आगे। नहीं भैया, माई के कौनो वैल्यू ना, सुनत तो है, देखभाल करे आऊ, तो का देखे आऊ, हाँ। कौनो देखौनी लागे का? का करे हैं? जा। हम तो इतना बनाए हमार के थऊ मनाए ना ससुरारी पावत हैं कि तुम्हारी पर पार्टी ब्या। यह सब आ देख ले। हाँ। हमको परवाह नहीं है, जे करे उहे खाए, उहे ले जाए। बिल्कुल। इनका सबका कचर कचर लाग जाए तब करें। मनई तिनई के बा, हम बोलन के नहीं है। वो अपन खुद करे, खुद खाए, खुद ले जाए। सही है। चला ठीक है, हमारे लौटाई दुकानी पे जात रहे। जा। आओ, चला। चलो, वहीं रहा जाए अब। अरे, दरवाजा बंद कर लिया। अरे, हुआँ मार भुई बा, खेत बारी यहाँ जान लिया। तब का? चल। जात ही। माई। गोड़ धरत ही। जा, जा, खूब आराम से जा। अउबे, आठ ओठ रोज में आ जावा करब, हम हाल चाल ले। आठ रोज में का महीना, दो चार महीना में आया। जा। चला, जब करिए सा तो पता चल जाए, कहत है, हाँ, आ जा। जा, तो कहत यहाँ की। जा, जा, जा। न माई भला, न बपैया, सबसे भली मेहरिया। जा। बूढ़ा अपन करें सब। वो परदेस में रहे का, हमहिन यहीं करे क्या? अम्मी हमरे, ठीक है। अम्मी हमरे कहे रही कि बिटिया यहीं रहा, लेकिन हम ना रहे, तब कहे हियाँ के संभारे। छोटको गई परदेस, त हमहू जात ही नैहरे, वहीं रहब आपन आराम से। चला, मड़ही उड़ही गिर के होई। गिर पर का करे, चला ओका जानत हो, झाड़ू बहारू करब, रहब वहीं। सब लेके है। हाँ, चबियो भी तो हमरे लगे बा। अब। चलो, नहीं सब लाई लेंगे। तोका कहत रहे हैं कि टेम्पू पकड़ लिया, तो तू कहे नहीं बसेन से चलब, इतनी भीड़ रही ही। अरे टेम्पू में सस्ती सस्ता। सस्ते सस्ते का, लेकिन पहुँच जाई जल्दी समय से। चला अबे झाड़ू बहारू करे को नहीं, चाची के पतो वहाँ। चलो। कस बिट्टी? और भौजी? ठीक है, कैसे तू आई गयो आज? बस ऐसे आई गए। और भले यहाँ? हाँ, हाँ। और बतावा फिर? बस और सब ठीक है। हम तो कहे इतना दिन होइ गया, अउबे ना आए भऊ, कबो झाँक ना आए पारू। अब आई गए, अब झाँकी ऊपर अब यहीं रहब। आई हियाँ का करे रहा? आज अम्मी की जगहिया पर रहब ना। हुआँ घर दुआर अब बन गया है अम्मी की जगहिया की। घर दुआर बन के बा का आटे तो हमरा अकेल बिटिया ही का करब, केहू दई देबे? आए गिरा परा रहा, कुकुर बिलार हगत रहे नहीं तो हम बनवाए ली नहीं। तो तू काहे का अपने अपना बनवाए रहा, हम कहत ही। या, ई तो पूरा बनवा ले। ई का करे हा तू, हमरे जमीनिया में काहे के बनवाए लू? केस तो है जमीन। काहे? हम अपने महतारी के अकेले बिटिया रहे हैं। अब चाहे जौन रही हुआ, अब बन गई हुआ तो अब केस तो है। बन के का हुआ, माँ हिस्सा है ये बा। केस हिस्सा हिस्सा चाहे बनो चले, सब गिरवाए देब, समझू हम रहब हियाँ हमरे महतारी बाप के आता हो। अच्छा, तू गिरवावे चली है 10 साल। खेत बारी है 1 बीघा, 2 बीघा तक का। खुश रह भैया। कुछ नहीं ना। नाही सब तू लाई लेबू हमार। आए अब तक देखाबे ना भे कबे। अब अरे अब उससे मन का भा? चलो, चलो बैठो। आओ बैठो। हे देखा इनका हो, इतना ये होशियार यहाँ, हम नहीं आई जगह, मतलब हमार जमीनिया लाई लेंगे ये। आओ बैठो पहले फूफा। अरे यार, लेकिन ई सब न करे के चाही, जो ना कि घर दुआर, अब मान ल्या, अब हम जानता हा, हाँ। ए, अकेलिन तो रही ही। हाँ। एक मारत शादी बियाह जौन ते हमहू कहे रहे हैं कि अपन ससुरारी में जौन आटे मिले। हाँ, इहाँ चक्कर में रहा है। का हमारे हइये चक्कर में का रही है? हाँ, तो अकेले रहे अपने महतारी क्या? जब बीमार रही माई, हाँ। तब क्यों जन ना दिखाई पड़त? कैसे ना आए, ना रहे हैं? जब मरे लागत गइन तब आवत आवत रहे, देख के चली जात रहे। हाँ, तो घर। कितना फोन करा कि आप चली आओ, आप चली आओ, ना आवत गया। हम आई कि ना आई, लेकिन जमीनिया हमरी नहीं आऊ। जमीनिया तोहार है, तब हमको वारिस कह चुके हैं। कुछ ना वारिस हो, देखा नहीं करब मुकदमा। कुछ ना हो, अब जौन हो गरान हो गया। बहुत हमारे नाम हो गया है पूरा वो। जितना खेत बारी, घर दुआर, बगियो तू सब एकदम बेईमानी करता है। बेईमानी ना करता ही। अपने बनवते ना कुकुर हगता है, हमरे बनवाई ले यहाँ। हाँ, तो हमार पूरा वारिस होई गया, तो का बनवाई अंते? वारिस का हुआ? किनारे से बने सब। किनारे से बने। कुछ ना, आराम से आवा जा, एक लोटा पानी मिले तोहका सबका बस। यहीं रहा, बिही देखा कैसे लड़ झगड़ के ली थे सब हिसाब झगड़ा करा जाए जौन करा, अब कुछ हो ना पाए। ओकर चक्कर छोड़ दे, पप्पू ना। भौजी ज्यादा बोला जिन समझू। ज्यादा ना इतना ना जानत बेईमानी करे के चाही, केहू धन खाए क्या? जब तोहरे माई बीमार रही ही, 20 दाईं फोनवा करेगा, देखानू हो। जब हिस्सा लेके रहन तो लिया के हो तू, आज हियाँ रही हो तो कुछ हम कहा था उनका घर दुआरा लिया कहाँ जाए? हम कहा सेवा सत्कार कर तू अपन। तू सब बेईमानी करता, तू सब यहाँ बहुत गद्दार जगह कहा था। घरी हम सब ले तू सब। तब तो 20 दाईं फोन करा जात रहा, दोनों परानी देखाना ना यार, झोला ले ले, चल परा है हिस्सा ले। अपने नैहरे आई समझ गयो ना, ज्यादा बोला जिन। अब है ना कुछ, नहीं नैहरे याद क्यों रोकत ना है ना, जैसे चाहिए वैसे रहा है अब आराम से। तोका एक लोटा पानी चाहिए, एक धोती चाहिए, तो अरे बस वही मिले, अब और कुछ मिले ना, परेशान हाँ, रहा आराम से, अब एमा कुछ होए के ना है ना। सुन ले। फूफा बताए देब, समझाए देब बुआ कि तो हम जाए कचेहरी पता कर ले का। और का? तो आज जौन मर्जी का हम ओकर ना कहब भाई। इनका लिया जौन हम कहे सब बताए देना। हाँ, काहे ना जाएंगे? अरे सेवा करे के रहा तो आए हो तू। हम कहा था सेवा करी ना, लेकिन हमरे महतारी जायदाद गया तो हमहिन का मिले ना। नहीं तो घरे बैठे ना मिले। अरे बातें खत्म करे, इनका जहाँ दौड़े को दौड़े दे, जा दौड़ ले फिर। जा दौड़ जावा। जौन वो बने बनावन इज्जत है, वो सब बेकार हुई, का मतलब है एमा? हैं? जब जो कहा तो सब चीज हो गया, जौन हो गया ना, अब एमा कुछ नहीं ना। तो ओका पता करे का जा कचहरी जा, दौड़ा। तू बिना मतलब हियाँ जौन आटे सब होई गया। अरे सब बेईमानी बुला धरे हैं। हम इन्हें थोड़ी बनवाई थे, अपने कहती बनवाई थे। माई हमरे पहिले हमका कहते रहा बिटिया ही। हाँ, तो का करे? लेकिन हुआँ तू जानत होत ना मानत रहा, कहे हियाँ माई के देखे चार ठी भैंस बांधे यहाँ। जब हियाँ रहा तू सेवा सत्कार हाँ, तो करे इनके माई देख तू आप कथा चली आया। समझा? अब ले सब तोहरे चलतन होता है। सोचिन चली पूरा हिस्सा बटाए लियो। लेकिन हमें ना जानता सुबह तने बेईमान पिला दन तो कहीं हमारे घाटा है। ये तो एक काम करा। हाँ। एहमन से आधा हमका द्या, आधा आपन तू लइ ले, अब मान ले बनवाए है। एमा अब कुछ ना हो पाए। सुनता है नंदोई, ढेर के जो ना मालिक अब जिन बना, दूसरे के जायदाद पे, जानता है कि कुछ ना, सीधा न देंगे। चला कोर्ट कचहरी देंगे दौड़त गया। जा कोर्ट कचहरी निकुरा रगड़ा दोनों परानी, पाई जाए बताया। जा अब इन्हें सब, हम सब कोर्ट कचहरी सब करा चुका है। इतना खेत रहन है। 5000 दे आवा। ये हाल ये है, काम करा। तू रहा, हम जात ही, हम कचहरी जा। पता कइ के आउ। हाँ, पता करा, का इसे सूरा कर में छोड़ देब का? पनियो नहीं पी ले तो जा फिर ना। पानी वानी ना पिए बाबा। का भा? हाँ, हाँ, कतई ना पिए। हाँ, अब जाबे, अब टेंशन होइ गया। अबे हिस्सा लेंगे तो टेंशन का मतलब का? तब का, अब का? 1 बीघा, 1.5 बीघा खेत रहा, घर दुआर रहा, सब हड़प लेहा। हड़प लीन यार, अपने आप से दीन यार, सेवा सप्ताह इतना दिन करे हम इनका, तू सब का करे ना आया, जब फोनवा करती बात। अपने आप से उनका देख होत ना, तो हमका ना बताई देती का? हाँ, तो हम सब जबरदस्ती लिया और का? कचहरी। जब आवे के रात मोबाइल स्विच ऑफ कर दे दोनों परानी। अब आए हैं हियाँ तो सब पैसा लेंगे। जब तू सब ना आवत गया, जब बोलब उनके बंद होइए तब आवत गया है, तब का बतउबे करे? हम जात ही अब कचहरी जात, तहसील से निकलवाओ। रुका तो, समय बच जाए, हम कहाँ एक पूरा कागजवा दिखाई दी। लावा देखावा। लावा तो बैठे रह तू सब। तो तू जा पता करा, ऐसे दिन बैठे रहा। अरे पहले देख ले ही। पहले होहू, लेकिन पता कैले का तो झूठे बोलत हुए, कौनो ऐसे कागज लाके दिखाई देंगे। अरे जब होए तो कागज झूठ ना हो तो स्टाम्प रहत है। देखे, इतनी जून होई गई, घरे ना घुसर गए। कहानी सही है कि झूठ? आवत बाटे। ले, देख। का कहतो हेराई गए रहन है? ए, देख। इहो वाला देख ले। ये तो खतौनिया है। खतौनिया है, निकलवाए ही। लेकिन ये सही ना करे यहाँ तू। का सही ना करे? और का, बेईमानी कइ के ना तू। तोका जहाँ पता करे, वो पता करा। ए, सब रहन देखा। अरे, वो देखत है, लेकिन अब लाओ दे रखी। ये कह चली आऊ हुआं से मायू नाराज यहाँ, हैं? वो अकेले बुढ़ापा हो जौन ते सब कुछ करत रही, गोरू भैंस ऊ। तो का कीन जाए, चला जाए घरे का, अब आपन घर आऊ तो। अब ऐसे बेईमानी कइले हन तो का करी, जब कहत रहे तो ना तो हूँ आवे देत रहा, हाँ। अब भाई हुआं मायू जौन आटे कहिए कि का करे गया है तो बहुत तुक तुकाए की। तो लेकिन रह देंगे तो घर आ का, वो कह लेंगे का, ना रह देंगे वो का, अब ये ना रह देता हाँ तो। चला। तो तोहरिन जल्दन हो, पहले कहत रहे जाइत कहे नाही, जिन जा। हमार भैंस खवावा ही चार ठी बांधे यहाँ। चला, हो तो ये, तो तोहरिन चलतन होता अरे है। दीदी, कहाँ जात या? हिसवा लेहे जा, काहे चली जात या? तो सबे बेईमानी प्लाट धरे यार, का का भा? जाई? का जाता फूफा? का करी? जा दे अपने घर दुआरे, और काहे जाता है? अरे रहा ना। तो सबे सुख से लेकिन रोटी ना खाए पाओगे। हम कहा थे सुख से वाली बात ना है माँ। अरे तोका खाना पानी सब खाना पीना मिले, कपड़ा लत्ता मिले, चाह रखा है ना सब। नहीं, अब नहीं, हम खाना घरे भला है, तू सबे लइ ले, आजाद करा। अरे जा जिन यार, वह फिर छोड़ दे बस। चला, लइ ले मतलब, जा। इन्हें सब बरे चला जाता और का, चली उन्हन तो ऐसे हमारे सबको रहन एक दिन। कैसे रहन जब दे हम कहती हमारे ना रहन है। जब हम आई रहन तब ठीक रहन, कौनो बात ना रहन है। अब हाँ, मर गया तो ओकर बाद सब कब्जा कर लिए अब हमार सबको तो रहबे भा। अरे, उ तनिक इनके गलती है, आई ना, नहीं तू का लइ लेता यार? लइ लिया। समझा? नहीं, नजरी का हो जाता है। अच्छा जा, तू मेहमान है, तो मेहमान की तरह रहा। हाँ। हाँ। जा, दे बोलबे जिन करा, अब जब ना हिस्सा ले आ रही, हिस्सा ले है, सेवा करे बरे नहीं देखानी, हिस्सा ले आए बाटी। हिस्सा, हिस्सा भी नहीं है। इतना वो है। चला, होई ये सब। होई का, चाहे जोन करा तू। इतना जगह जमीन, इतना खेत बारी सब लाई लेहन, कब्जा कई लेहन। नहीं तो हम अकेले रहे, हमका तो इतना गांजा रहन है। अब वही माइक का जवाब देबू, बड़े कहिए, बड़े उथम गऊ हूँ, भू जगह ले। जवाब का देब? माँ, ये वही चार बात बोली है, का हो सकत, ना रहा दे, का करबू फिर? ना कैसे रह देंगे? हाँ। घर से ना हमरे बहिया देंगी माई। चल। का छोटका तो गया, हाँ? आवा भाई, माई अब रहइ देइहैं कि न रहइ देइहैं? चल, कैसे न रहइ देइहैं? न रहइ देइहैं तो न रहइ देइहैं। पकड़ तो। रहइ दे माई, हम चला देबे। नहीं, रह दे, छोड़, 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 छोड़ हमार। जहाँ का रहे जा वहीं, हमार छोड़, हम जाऊ कि न जाऊ। जब हम रहे न देब तो ना। जौने महीना में हमका छोड़ छोड़ दू परानी भागे है, और मनोजवा दोनों परानी भागे। नहीं माई, वो यहीं रहा, हुआँ सब गलती होई कि माई, हुआँ सब लाई लेहन, जौन रहन सब, हुआँ अब कुछ ना। कह देन कि आपन घर घर। माई, गलती होइ गई, अब हम कतो न जाबे माई। कतो न जाबे, यहीं रहा, यहीं कर। अभी तो हम सेवा करबे, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई है। जब रोकत रहत ना माने। अरे हम ये कहीं कि हुआँ बा, अपन भूई जगह बा। सब लिखा लेहन, सब कागज पे जानत हो, बताओ। और सबे वरासत करा लेहन, पहले यहीं रही ही, वो जब अवाची रही ही, तबे वरासत करा ले रहन। जो लेके रहत पहले करा ले होती। अरे ये नहीं, रहाई दे, रहाई दे, करती रही। तू ना जाए देत रहे है। अल्लाह, लइ जा, कोई चलावा। आओ माई, बैठा, चला। अब तो ओके कुछ ना करे के होए। चला माई। सावन भादव के महीना में हमका छोड़ छोड़ सब केहू भागेन, आए अपने मड़हिया काम दे, दूसरे के बंगला ना काम दे। माई ही के मार हुआँ कहन कि पानी वानी पी ले, हम कहे कुछ ना, हमका लाइस तू, हम सोचे जाब कचेहरी, लेकिन हमका लाइस तुरंते स्टाम्प पेपर ऊपर सब दिखाइस, कहिस कि यह देख लिया, हम वरासत केहे रही ही, और वही के ओथा जौन ते हमरे नाव सब होइ गया, 5-6 साल के दिन बीत गया, केउ खबर ना हो। नहीं भाई, अब यहीं रहब, अब यहीं करब हम सब। जौने बन के घरा रहा हा, हुआँ बना लिहिस उ घर, आ आपन छोड़ दिहिस। आपन तो भाई होशियार रहा, उतनी परपाटी पाएस, आ यहीं रह गई। जैसे आज उतरिया के गई है, वैसे अगवे गई होती। अरे, अब का बताई? ले चला, बैग ओग धरा, चला अब, समझू? अपन घर घर है या। चल, माई होई गई गलती। गलती तो माफ है करत, माई बाप का मूड़ फोड़त है।